तोका मारेन है कि ये सब छोड़ देहेन? बहुत मारे, पियास लागा। ये नहीं सब मारे हैं? हम सब ना। यह वीडियो भी काल्पनिक है, पिछले वाले की तरह यह भी इमेजिनेशन में देखिए। इसे कृपया करके दिल पे ना लीजिए, कहीं और लीजिए, और फिर भी ऑफेंड हो गए तो स्टार्ट से डिस्क्लेमर वापस देखिए। Thank you. नई झुलनी के छैया। का जनी कोयरवा भा कि ना, मैं रोज रोज हुआँ से इस तो हरियरी खवात खवात भैंसियो पोंके लाग गिरती। अच्छा, हमरे माई कहीं जाओ, चारी लावा, चारी लावा। तनी बात हुई, अकच्छ के बिलबिलान यहाँ में, का बताई? अब बहू, देखत है? हाँ यार, बहुत अच्छी है। एक नंबर, पूरा चांदी है, चांदी। एकदम, एकदम सोना फेल है। लेकिन यार, पटेगी नहीं। काहे ना पटे यार, आओ चली। चली? हाँ, चला। लेकिन यार, डरो लागत है यार। अरे यार, जो डर गया, मर गया। प्यार किया तो डरना क्या? कहा तो सही है भाई, लेकिन हिम्मत ना पड़ता, लेकिन चल रही। चला, आजमावा जाए एकदम। चला जाए, चला। कहिया सेटे खा गया यार, कइयो दिन से देखत है यार। हाँ यार, चला, आओ चली। गलती हो गई। की है भैया? घास उचरबे का? उचार ले किनारे भैया। घास ना उचार, घास हम सब नहीं उचारे आई। बहुत मस्त लागत है तो। भगवती गाड़ हुई आए है। बिटिहनी देखना न कबो का तू? कहीं गरियावत गया है। बिटिहनी बहुत ए, देखे। दूरी रहे, बस हाथ ना लगाया। आगी लगाना है, तोड़ो जाओ अभी। मैंने तुमको देखा एंगल बदल बदल के। अब मैंने तुमको मारा सैंडल बदल बदल के। गलती हुई। भाग चला, दा लग रे। भाई, कुछ लइके आऊ ना हिया, खाली हाथ आया। हाँ, वो सतुआ लइके आई, का मनावे? चला जाए। फूल वूल लइके आवा, तो मनबो कराई। अरे लइका। चलाओ, चली ले आवा जाए। चल जाए ना, केथक ले आऊगा, केथक ले आऊगा? गुलाबे का। हाँ, हाँ, चली। चल, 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 चल। एक बार एक ले, ले, ले। कौन तोर बे हो? एका देख लिया, एका, एका देख लिया। एक कच बहुत आई ये है। छोटा है ना? ये बड़ा है यार। तो फुलवा ला चलता है, तू करबे प्रपोज कि हम करब? हम करब यार। बता, बता, तो से कुछ ना हो, देखे हम अरे यार, बताओ। चला देखा बन जाएगा। हाँ, चलाओ, चलो। जगह के नसीब चला, हो, चला। चला। वाह, माता देखी माखत बा यार। तुम ले। हाँ यार, माखत बा। तू कर, कर, कर। हाँ, हाँ। जानता है? हाँ। तू जा यहीं लुकाए। यहीं लुकाए के लखा, मनई देखा बस, बाकी हमरे ऊपर छोड़ दे सब। हम लुकाए देखत यार, बगा, तू जा, मामला सेट कर लिया। सब छोड़ हमरे ऊपर, हाँ, तू खाली मनई देखे ना कि वापस हमको सीटी मार दे बस। हम सीटी मार दे, हाँ, चल, चल, यहीं लुका, यहीं लुका ले, यहीं लुका जब, हाँ, यहीं। I love you. तोहरे मुंह पे थू। शायरी सुना, फूल है गुलाब का, चमेली मत समझो, आशिक हूँ तुम्हारा, सहेली के मत समझो। हमारा सुन ले, फूल है गुलाब का, चमेली मत समझो, झापड़ है मेरा, सहेली के मत समझो। चला जा बस, इतनी बात ही है। अच्छा, अच्छा, सुना पहले, फिर से सुना। चींटी चढ़ती है पहाड़ पे मरने के वास्ते, गुलाब को फूल दे रहा हूँ प्यार करने के वास्ते। अब तू वहाँ लात खवाइया का जान ले, और कुछ ना है। मार दिया, सब बेकार कर दिया, इतना हैरान भाई। तनिको तो कम से कम अगुआ में बढ़ा। कब अगुआ में बढ़ी है? हाँ, एक तरफा चला था ये। आ गया का तू? अरे, कुछ सोच समझ के आए ही। 3 दिन से देखत यहाँ ही निपान है, यारी बगल में लड़ान है, हड़मन की नहीं तब। हड़मन की नहीं, मेहरान हो जाए जौन, ये उठ के चला जाबे, तनी बात ये ना आ जा, तू लतिया हो जाबे करे रे। हम आज जाब ना, हाँ या ना? हाँ या ना करा दी तो काम? हाँ। करा दी? हाँ। नहीं करा दी? नहीं करावा। का कर रही है? अरे, का कर रही है? अरे भाई। अरे, अरे, खेते, खेते। जल्दी आ भैया, के है? जल्दी आ, तुम कहाँ लतिया अरे, हाँ, तो काहे गोहार लगावत गया? अभी यार, के गोहार लागत गया कुछ यार? कहाँ हो? अरे, जैसे हमरे भौजी का बतिया लागत गया यार, देखो कौन पकड़े यहाँ, देखा। अरे, चला देखी जाए तो, चला। देखी तो, आवा। चला। भैया जल्दी आ। अरे, हथवा टूट गए। छुड़ा ले तो भाई, छुड़ा ले, भाग जा, जल्दी आओ। अरे, हथवा टूट गए रे। भैया। छोड़ दे, छोड़ दे। अरे भाई। अरे, का भा, का भा? ये छीना का कर रहे हैं? का भा? का कर रहे हैं? का कर रहे हैं? कुछ नहीं, हम कुछ ना करत रहे भैया, कुछ ना करत रहे। कुछ ना करत रहे। अरे, अरे। भैया, हम कुछ ना करत रहे, सही से कुछ ना करत रहे। ए भाई, अरे, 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 अरे भौजी, हाथ जोड़। भौजी, हमरे गुलाब देबे? ना भौजी, ना भौजी, ना, ना, ना भाई। पहले खड़ा कर, पहले कहाँ से आया थे? बताओ तो भाई, बताओ तो। का करे आया? बताओ तो भाई, बताओ तो यार, बताओ तो। कहाँ जाता? ऐसे तो, ऐसे सांस ले देता। पानी मंगा पिया, तू खवाओ, सब कुछ करो। बता, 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 बताओ। खराब करे यार तुम। बताओ। भाई, आत्माराम के नाथ के ही। के नाथ के हैं? आत्माराम के। आत्माराम। कतो आत्माराम के नाम होत है? अरे बताओ तही कहाँ। कैसे बताया? कब बोला कि भैया एक मरवाए है ना? का जाने? जा, जा, का नाम है? पहले ही बता। हाँ, जा बे। का नाम है? हमारा नाम है सुखू। सुखू? तब ये सुखवाई ना होते हैं। हाँ, बताओ, बताओ। माल पटावे आया है यहाँ? माल ना पटावे आए, खुद ही बुला रहे हैं भैया। ये बुला रही है? ये बुला रही है? बुलाओ तो नहीं, दो तीन दिन बुलाए हैं। पूछ ले। उठावा। कब है? बुला रही है तू? जब बुलाए तो काम भगवती गल, तो कब बुलाए कचरे भी नहीं। हाँ, ये तो सही कहा तू, ये तो सही कहा तू। अरे भाई, गिरा दे, भाई, गिरा दे, फिर। काय करे? अरे, अरे, भैया, मैं मेहरारू लड़के हैं, भैया। ए, फिर के तभी ना रहे मेरे भौजी लेके, चल। घर ले चल, घर ले चला, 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 अपने घर ले चला। रात भर, रात है। अपने घर ले चला। लागत है, उ साथ पकड़ के बा, हमहू भाग ली, ना हमारो नाम बता दे, हमहू मारा जाबो साथे साथे। कवन होता है घरा? ये है भैया, ये है। आज तो बहुत मार खाबा। ये है भैया घर। ए, सुखराम के मेहरारू, सुखराम के मेहरारू। आज सुखू बहुत गलती करे यहाँ का जान ल्या। हमरे भौजी के साथ बहुत गलत गलत काम करे यहाँ। कौन सुख ना देत है इनका तू, है? तो दूसरे के पीछे भागा कहाँ है? कौन सुख ना देत है, ये हमरे भौजी के गुलाब देत रहे, शायरी सुनावत रहे। कहो, काहे पकड़े यहाँ? छोड़त बताई पहले। ला, ला, सुन मन बंद करे, ला, मन बंद करे। एकदम, नहीं, हम तो सबसे ना पूछे थे, इनसे पूछे थे, का बात रही, कहाँ गए रहा तू? ये ना सारे मारे एकदम भूसा कर डाले। आगे बता, बता ना। गलतिया तू आपे बतावा। अरे वो मालटुआ के चक्कर में रहे, वो कहाँ रहने के, फंसावे भी इनके भौजी का। ला, देख, तोरे सामने इसी से बात करता है। तू अपने चक्कर में रहा, दूसरे चक्कर में रहा, हाँ। कहूँ तो हाथ ना इरादा गलत रहन है। हमार कोई ना रहन। घर रहन फुलवा नहीं देत रहन है, पलटू ना कर रहन दे। गए ना, I love you। उनका मारे हो फिर? छोड़ा, मारे ना एको पैसा के, ना, ना, मारे ना। मारे ना, कहे हालत इस तरह भागा, ए जने मंटू है। वो मारी सी, हमसे पकड़ के लेके आए, हम ना हुए तो इनका बहुत मारा जाते नहीं। इनका बचाए देखा, हाँ, बचा के लेके आए इनका। करिए हो गया। और का? बचाया है, तू हमारे भौजी जानती है। मारे का जरूरत बा भाई, हैं? हाँ, जानती है तब। चला ठीक है, रहाई दे दो ना इनका, अब हम बताई थी, ये दूसरे के चक्कर में खूना गा है ना, मने हियाँ अपना का, अपने मेहरारू लड़कियाँ हैं तो का जरूरत है दूसरे के चक्कर में जाए क्या? चल, पहले पकड़ा पानी सानी पिया, दिमाग खराब कर दिया।